हमरे साथ। अच्छा, चुप रहा, जा। गोड़वा धइले। हाँ, हाँ, धइले। अरे, बस, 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 रहा दे है। अरे, हाँ, उनका गोड़वा धइले, मन से गोड़वा धइले थे, स्वामी। हाँ, चला, अच्छा। स्वामी हमार बहुत उदास है। जा, वहीं नवासा लाई। बाहर जल्दी चली जाए। माता रे। स्वामी, हम जल्दी ये देखला भौजी, जरा पर्स रखब, देखी कितना पैसा रखे हैं। अरे देखा, सरवा ये लिपस्टिक लइके टहरत है। और तेल, बतावा, तेल के सरवा कवन जरूरत, बतावा, बैगे में लगाई के, तेल घर से लगाई जा सकत है। और देखा, अरे मैया रे मैया, हे देखा, ई का कहते ना, आईलाइनर फाइलाइनर, पता नहीं का कहते ना, हमें पता ही ना। और ई का हो, ओ ले, ई झंडू बाम, झंडू बाम बोल रहे हैं। और देखिए, पैसा सरवा को दिखाता है ना, कुछ झंडू बाम रखे है नहीं। और ई मैया रे, ए दर्द के गोली रखे। अरे बाप। अरे पैसा सरवा कहीं दिखाता का भैया, का करत है यार? हाँ, हाँ, भौजी, तो बड़ा बैग ले घूमत है हो, कतो जात है का बैग? नहीं, जात ना रहे। भौजी हमार बैग में रखे, तई देखत रहे का का, अरे कुल रखे में का बताई। और भैया, शादी ब्याह अच्छे से बीती है ना? हाँ भौजी, शादी ब्याह एकदम बीत गई बा, कौनो दिक्कत परेशानी ना बा ना। अरे ना सदियम भैया, आए ना पाए, चली गए नैहरे, हमरे भतीजो के बियाह रहा है। अच्छा, अच्छा। तब आए हैं, पता चला तोहर मेहरुआ आए हो, के जाई देखी आई। हाँ, हाँ, मेहरुआ हमार आए भौजी, अंदर बा, हाँ? तो भैया, डायरिया में देखे तोहार माई 10 रुपया करे रही ना, हाला मुँह देखाई, दुल्हन बोला, हम देख ली, हमरे मनई अवैया हैं। माई हमार 10 रुपया सिर्फ कर रही? हाँ, डायरिया में 10 रुपया लिखा रहा। बाप रे, का बताई? इतना 40 रुपया बढ़ाई दे देत है। चला ठीक बा, तब हम दे देंगे, तो आजकल 10 रुपये जमाना ना भैया। हाँ, जानते, पहले जमाने जानते हैं, माई हमार रही, देहे वही भाई, कैसे, कैसे, कैसे बढ़ाए हमने, कितना पढ़ा लिखा बढ़ाए दे, कैसे बताओ का चाहिए? हाँ? ये सुनत हऊ हो, जा तू कहाँ भौजी अंदर देख ले तूने। नाही भैया, बोला दी, देख ले, ये के बा? यो बात से कहते, ये सुनत हऊ हो? का हो? ए, तोहे भौजी आइन देखा है, आवा, बाहरवा आवा। अच्छा, ठीक बा, रुका, आवत है। का भाई? आए बानी छिछि करे, और तू का अनखा ला जात हऊ? अरे भौजी, लाल बखर कूलर लग गया। जा भैया, पानी उनी दिया वा। हाँ, देखो। का भो? हे हो, बताई, हम मेकअप ना करे बाटी, कह देता ना, 1 घंटा बाद आवे। पगलान हो का? मेकअप का? तू तो घरे खाई में पगले। चला। घरे खाई तबो मेकअप वेकअप कुछ करे ही ना बाटी, भाई नहाए के गए, उसे सोई रहे। तो का हो पागल, तो उसे सुंदर का? चला। हे भगवान, चला आवत है, अच्छा। भौजी हो? का भैया? आवत है इन जवान हो कि ने? हाँ। खुश रहा, खुश रहा बहिनी। अरे हमार का धरत हो तू ने एकदम देखत बड़ी संस्कारी हो बहुत भैया। संस्कारी हो भौजी हो। भैया दुल्हनी बड़ी संस्कारी हो। हाँ भौजी, और का संस्कारी सबे करी। ए बहिनी, बैठो ऊपर की बा, क्यों ना आए बाटे, बैठा। हाँ बैठा हो, बैठा। तब बैठ अपने सबके जोड़ी बाई है, बैठा। बाऊ ना है पागल, तो बैठ नहीं, कौन दिक्कत है? खोल ले मुँह। अरे भौजी दे पैसा, खोल के दिखाओ मुँह जो की। हाँ। भैया, वैसे तो ठीक है बा दुल्हनिया, हाँ। लेकिन नैहरों कुछ खात होत ना रही का? खात तो रही भौजी, अब का बताई? वैसे तो भैया ठीक है बाटे, लेकिन पातर दूबर बा दुल्हनिया, तनी कुछ बढ़िया से लाई, काजू बादाम खिया दे, तनी दूध एक आध लीटर बनवा दे, केला ओला लाई दे दे। अरे भौजी, कुल बाटे घरे में, खाए पिए कौनो चीज से कमी ना हो, लेकिन एकरे ससुर के एक ठे बीमारी हो। का भैया? मतलब ने, ई खात पियत कुल, लेकिन ई एक दूसरे के देख के जरत है। एक मारी का शरीर बनत ना हो। ये चुप रहा का, ऐसे काहे कहत है तू हो? देखो, गटर मुंह देखा खोल देस। ताऊ भैया, कैंची मतिन जबान चलत है। हाँ। ऐसे हो। कुछ नहीं लाइके रखे हैं घरे में, खाली फेंकत है इतना लंबा लंबा। कहो, तू इतना मोट है, भैंसन मतिन बाटा, ई नाय कहता तनी बड़ी एक झटकम त निपुर जइहैं ये। अरे, ऐसन बात ना है। ई बता, ब्रूस ली के माई है ई, जे इसके मतलब स्टील बॉडी एकर हो। अरे, उ ना, जैसे अगर दौड़ा उड़ा के मरी जाए, झटका उटका चली जाई तो का होई? ई बात तो सही कहत हो, एको बीमारी झेल ना इतना पाई। कमजोर ना है। तो जिन कहा बहिनी, तोहरा भतारे के थाम सकित है। समझू, लड़ाई झगड़ा होई के हम सबके थाम ले, पूरा घर भर के। तो देखे भैया, बच्चा रहे तो ताऊ को तोड़ देई। हाँ, ई बात सही है। लेकिन मेहरारू ठीक ठाक हो जाए भौजी, अब जवन भगवान में किस्मत लिखा रहा, मिल गया। हाँ भैया, ले, अब झेला के तो पड़बे करी, झेला लेके। हाँ, तब? तो चली भैया, हम आऊ तनी, मनई अवैया हैं। अरे रुका, तनी थुआ ले जा, मैं जाता ही जा, बतासा और वो थुआ लाई दे दे भौजी के। तोहार माई कुल झपियावा, जेतना मिठाई उठाई आ रहा, कुल ताला के अंदर राख के गा है। कह रहे थे कि लड्डू दे दे, तो आधी लड्डू निकाल पानी पिए बिना रखे रहे। अच्छा। चला ठीक भौजी, तब ना। चला थी भैया, बाद में भेजवाई दी है। हाँ ठीक, लड़के से भेजवाई दी ना, माई आई। चल, चला थी भैया, हमरे घरे मनई अवैया, आराम से रह जा, जौन होए ठीक बा दीदी। अपन खुश रहा बहनी, ठीक रहा, ठीक रहा। दीदी रहे दे, भौजी है। अच्छा, हाँ, भौजी। हाँ। कौन अधिकारू हमार बयानवा दा? अरे पगलेट है कहाँ? जवन मुँह देखाई पैसा मिला रहा, पहले मार दा। अरे तोका केथे बनवाई दे ने? नहीं, तू आज तोहार माई जब मीठा मीठा उठा, ताला का कराई दे, काम की गारंटी बाटे कि गहना गुरिया हमारे मुँह देखाई पैसा अरे छुट्टी मछले घर खाई का एकदम, तोके हम दे देम ने? कौन दे मार दे? अरे मुँह देखाई खोल खोल हम बयाना पैसा नहीं रखी है, मुँह देखाई हमार। अरे ले, 50 रुपये दे रहे हैं। 50 रुपये ठंडा मंगाई संझा के। हाँ। जा बाजार से लेके आया ना, तू पिए हम हूँ। हाँ। और अपने माई तनी समझाए दा, अब है ई हाल करे बाटे त हमें नहीं लागत कुछ दिन चली, हाँ? जानत है? अब जे भी आई ना, कह दिए 100 रुपया हमार मेहरारू ले, तब मुँह देखाई, नहीं तो मुँह ना देखाई के ऊपर। अच्छा, तू अपने मन से करबू जानो की? तब का 10-20 रुपया के मुँह देखावत है हो? पागल है का? तब सब जानी ना फलाने बो, फलाने बो। हाँ? फलाने बो, फलाने बो। बतावा, इतनी कुलच्छिन तहार माई रहिन कि 10-20 रुपया लेके रहिन गाँव में मुँह देखा दुल्हनी के। चुप रहा, पुराने जमाने लोग ऐसे रहते ना भैया हो। चुप रहा, पुराने जमाने में तोहार माई इतनी मरता खबाई करिन, देखत है वहाँ कुल तालक भीतर मिठाई जब रख दे हैं नोन। कुछ ना, पता नहीं। पुरानिया है, देखा, समझाए दा कुछ दिन ना है, चली ना है, चलबो ना करी, अलगे हो जा। जा तू अपन काम करे, चल दिन विदा हो गए, मतलब मत सोचा तू दोनों की। ए, घर बदल दी हमार। घर बदल देबे। बदले तो मना मेहरारू पता का को बदल देते हैं, उ तो घर दुआर हो। जा, जा, इतना मत चला, तो हाथ दुआर चली ना कुछ। नदी गाड़ा के काव बताई। हे भगवान, पता कितना जने अबहीं आई हैं और कितना जने मुँह खोल खोल ऐसे देखावे खोई। अबहीं कितना जने आई हैं हो? अबहीं तो हमारा आधा गाँव आई। हाँ, 10-10, 20-20 रुपया लेके। अरे नहीं, भाई मोटी पार्टी जाई, प्रधान उधान नहीं है, 5500 का खर्चा। ले लिया, हलोर लिया, जवन तोहर माई बाटे वही उहे ना हलोरिया, बिनिया बटोरिया। हाँ, अरे चला, तू ही कुल जानत हो कि हमारे बड़का फूफा ये 25,000 रुपये दे इकट्ठे, तोरे से, उसको बड़ा हार बना दूंगा फिर दोबारा। चली हाली हाली उनका दुल्हनिया देखे आई, पता नहीं बा कि गए। का बहिनी, कहाँ जात हो? अरे, उनको जाते हैं, फलाने बवा ही ना, उनके नई की पत्नी देखे। बहिनी, देख के आवत है, ठीक है, ठाक बाटे, लेकिन उन्हें गड़ा बड़ा मोट बा, पर दुल्हन बहुत तिलठी मतीन बाटे है। अरे, जैसे बा, वैसे ठीक है बाटे। चला, ठीक बा बहिनी। हाँ। आजकल के लवंडा हैं, चाप के खियावत हैं, मोटाई गई, एक दुई महीने में। हाँ, तब का ना मोटाई जाई हो, नहीं हाँ। ससुरे खाई। चला, जात है, हम जाई देखी आई। ए सनम तेरी आँख कटीली, दूजे गोरे गाल तेरे, तीजे गोरे गाल पे जानम, घुंघराले तेरे बाल तेरे। अरे का भैया? का भौजी? अरे कम से कम मेहरिया आई, बात तो सही से रहा करा। मेहरी आई तो बटोरत है, झाड़त है, एकदम नहीं। झाड़ू मार लगाई रहा है। बात ऐसे ना भौजी ने, हम यही चला खा रहे हुए, सिर्फ हटावत रहे पागल। हाँ, और बतावा? ठीक बा। तब कैसे चलू है? अरे उहे देखे आए हैं और कैसे चले? अच्छा, मैं उनका बात देखे आए हैं? हाँ। चला खटिया बैठा, महाराज बुलाती अपने। चलो ठीक है। हाँ, बैठा। जल्दी करा भैया तनी। तुरंत, तुरंत, हाँ। चला। पैसे चले आओ, पैसे से। तो हाँ, तो हम है एकदम भड़ुआ ही हुए का, जब पैसा ना रही ते ना देखइबे दुल्हनिया का। अरे नाहीं भौजी से कौनो बात ना। आ भौजी। ये सुनत हऊ हो? का जानी का चिल्लात बाटे न तना तेज। का हो, का हो? तनी आवा भौजी, एक के आइन देखा बिता। एक एक जने पहुँचे हैं। ठीक बा, रुका, रुका, आवत बाटी। का भैया, आवत हन कि जैसे बीरबल के खिचड़ी चुरो। अरे, आवत हन भौजी, जनते हो तनी मेकअप वेकअप करत होई, का पता? हाँ, हाँ, पुट्टी मारत होई। हाँ, पुट्टी मारत होई, जनते हो HD। खुश रहा, खुश रहा। दुल्हनिया बड़ा संस्कारी हूँ, तब आए बा। हाँ, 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 भौजी, देख ला। हाँ, हमरो घर बा। सही कहा थे। और भौजी? ठीक बा। बड़ा एकदम निक तो बा दुल्हनिया, चिक्कन उक्कन बाटे हो कि पुट्टिये मारे बाटे। अरे नाही, ओरिजिनल हमार फेस है, पुट्टी नाही पोती। पुट्टी उट्टी ना मारे दुल्हनिया, हम तो कही पुट्टी मारे बा, लेकिन बड़ा पतील बा हो, जैसे ला बा हवा हवा आई तब सब जने हमार दुबरइये निहारत हो, दे दा पैसा, खाई पी मोटाई जाई। जे आवत बा दे। अरे, कहाँ दबावत है, दबावत है, देख ले हुए कितनी बड़ी संस्कारी अरे, भौजी ना आई, उ जैसे ना थोड़ा बोल देते ना। पता ना, मुँह देखाई लाए बाटिन कि ओइसे चली आए बाटिन देखाई। अरे रानी, का ताल वाला ऐसे सकत बा, का मुँह दिखाई देबे? मुँह दिखावे लायक है, और इसको हम दुल्हन बनाई ये देखा हो, तोसे हजार बार कहे ने, जे मुँह ले देखे आवे, पैसा लेके आवे, उही देखावे बिना बोलावा करे। ये अंडू झंडू बंडू की जिन अरे राम रे, घबरा जिन तोहरो। अरे भौजी, जा के बोल, देखो बात बुरा मत माना। हाँ, तोहरो तेलवा निकारी बस बीते जे काल 2 महीना। अरे भौजी, ऐसन बात ना हो, थोड़ा से बोल देते, पागल एकला उती हो ने। हाँ, ई भी दा। तनी जिद्दी ज्यादा है बस, हाँ। गुस्सा लग जाता जे पैसा ना लेके आवे। 15 भाई में अकेले बहिन हो। दिन भर हम देखावत देखावत एकदम थक गबाटी, पता न जैसे अरे हम माइक त नेछावर कहीं नहीं। हमें लागत पहली दुल्हन हमही है ई गाँव में हो, जैसे एकदम हरदम आए दिन पहुँचा बाटी, हाँ, तो पहुँचा आई बाटी। अखे विश्व में बड़ी मानी जानी हऊ की आए हो बड़ी। हे भैया, हम जात है जाना, देखी भैया जौन आ रहे, देख के जुड़ाई गए, जात है। अरे भौजी, अब का बताई? जा, बड़ा दिक्कत में दिही ना 1 रुपया हो। नहीं का? अब का चली आई मुँह उठा के खाई दुल्हन, जब अरे, कैसे बोलबी तै? हाँ? करे के घरे अपने आई जो तैसे बोले लगबी? ऐसे ना बोलब, हमरे गुस्सा लागत, तू बियाह जात है इनके खावे पागल है का? अब बोल दे, ये पूरा गाँव बांट नहीं है कि ये फलानी मेरे को ऐसे बाटे, ऐसे बाटे। पता न कई दिन तक ही, अबे कई दिन तक ही रसम होई, जब तक हम नैहरे ना जाब तब तक होई। तब तक ना, आदमी देखत ताकत रही, चाहे रोजे ही हैं। अरे हमरे राम हो, बिहान चला हमें दोंगा ओंगा रखावा, हमें ले पहुँचावा नैहरे, जाना कि ना है? अरे पागल, ऐसे अगर आज के बाद बोलबी ना तो फिर बहुत दिक्कत हुई भैया, वो पूरा गाँव बांट दे, समझू ना है? अरे हमरे राम, हटा, हटा, जल्दी हटा, उठा जल्दी, हमरे बहुत गर्मी होत है, उठा हो, उठा। मैं तारी को तनी बेना लेके आवा हमका। बेना? दहिया रखना आती। ये झाड़ू हम अरे बेनवा ना लिया रे। हाँ, तू बेना हम ना हाउ कह के। अच्छा, जी। पंखा कूलर नाई लगवाए पावत हन, बोल, बियाह कैले हैं। हमार बाबू जवन देहे बाटन उहे सेट कराई देता ना। लाइटिया कहाँ बा? लाइटिया आई तब ना। ए, जा इन्वर्टर है, तो की जा उठाई के लेके आई, हाँ, ठीक है। अरे मोरी माई हे, ओहो हे, कैसन रोवत है? हाँ? अरे भौजी, का बताई ने, हाँ। बिहान हमार मेहरुआ चली जाई सरवा, तो हमें के देई खानवा टाइम रे? नदी गाड़ू ले जाए के, बिहान मेहरुआ चली जाई तो तू भोकारा छोड़े बैठा है, खाना पीना तोहे ना मिली? अरे भौजी, उ बात ठीक है रे, हम तो कहती टाइमिया बढ़ाई है, सही रहा सरवा, हम का बताई जो ना। हाँ, का खाई अब अम्मा बाबू बताई। नाही पगला, हमका मत बताओ, समझ में आए? हाँ। सरवा चिल्लाए लगी है। हाँ। कह दे वो देखा गौनक दुल्हन भा बाटन हो, देवर बबुआ। नहीं, अब ये मजाक करू भौजी, रहा है ना। हाँ, चला, तब? चले। हाँ, हम जात हई। बाबू कैसे न इतना दूर हमार गाड़िया खड़ा कई दे हैं यार। बाबू तहार जवन हम तेल बचावत हन, तेल। अरे का बताई दीदी हो दीदी, अरे बहुत याद आई हमें तोहार। अच्छा चुप रहा, जल्दी जल्दी हम संदेशा भेजब। जब तक हम रहा तब तक तू छटक्का मारे नैहरे चले गओ, अब हमें जाए फिर बिहाने पर तो आज आई गओ। अरे मेरे भतीजा के शादी रहा है के, तब अब सदिया, अब वहाँ काका के लड़के के शादी रहा। स्वामी हो स्वामी, बहुत याद आई स्वामी हमें तोहार। गोड़वा धइले। हाँ, हाँ, धइले। अरे, बस, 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 रहा दे है। अरे, हाँ, उनका गोड़वा धइले, मन से गोड़वा धइले थे स्वामी। हाँ, चला, अच्छा। स्वामी हमार बहुत उदास है, बहुत ध्यान दू भौजी। लिया जा तू पैंट शर्ट वही जब रख दे बैग, हम लिया जा। कहो चल बा, ससुरारी रहबा। जाए तो जे देखी आन पड़ोसी तो कहीं देखा बियाहवा होत भतरो लेहे आई साथे। नदी गाड़ू ले जाए के मेहरारू साथे ससुरारी जइहैं। जा वहीं ले वहाँ से ले। हम जल्दी चली जाए। मैं तारी को स्वामी, हम जल्दी, तू रोए तो हम रोते रोते जाओ। हम मोबाइल भाग में फोन लगा रहे, वीडियो कॉलिंग, फोन, दिन रात हगत मुतत चालू रहा। चला, चला, चला। आयो रे माँ।